आय लल्लन भैया। का हो चेतन भैया? कपड़ा उतार के, आँख मूंद के पेशाब कइ सकत हो? बा! ये महा कौनो बड़ी बात है? अरे जाओ। अरे? बड़ी बात है। तब? तहार सार पुरखा नहीं कइ पाइन, तू का कइ पइहो? ए भैया रवि। हाँ। पुरखा के नाम ना लेव। अरे दुइ तीन जने और किहिन ना, प्रेस्टिक किहिन ना। प्रेस्टिक? हाँ, और का? अरे वो किहिन हो, ये तो छोटा मोटा बात है। अरे तो सुनो। हाँ। जैसे अखिया मूंदत हैं, हाँ। ना उनके धोतिया कोई उठत है, हाँ। ना कोई हुक्कवा खुलत है, हाँ। ना पैंटवा के बटनिये खुलत है। और कोई कोई तो नरवे गठियाई जात है। बा, हमार सब खुल जाए। अरे कलिंगवा, हाँ, ए, न कह पइबे? ना कह ले हो। हाँ, ये। अरे उनके कहे मानब, हम देखब तब वो हमार चेला हो, वो सब जानत है। देखे सही रे? नहीं। तब कैसे माने हो? कह ले जइबे न रे? ऐसे इनके मुँह लागत है। मुँह लागत है? अरे वाह। नहीं, नहीं, वहाँ के बात छोड़ो, कइ के दिखाओ, चलो। अरे यार, वहाँ कौनो बड़ी बात है? चलो भाई, चलो, यही साइड चलो। में कइ के दिखाओ। हाँ, चलो, यही साइड चलो। चलो, कलिंगवा, आँख मूंद के कपड़ा खोल के पेशाब करे। चलो। हाँ, चलो, कइ के दिखाओ हमें। तू बहुत करैया हो। निकारो। अरे निकारित है, काहे मार निकारो। बात है तू लोग। लेवा तो सब कपड़ा निकालो ना। अरे तो निकारित है हो। निकारो। खस तो यार। पैंट ना निकालो। हाँ, पैंट ना। हाँ, बाकी सब निकारो। काहे पैंट ना निकरी? अरे तो पैंटवा काहे निकाल दिया? या लो, बस। नाही, सब निकारो। अरे हम निकारी? और का ऊपर अरे तुमने यहाँ आँख मूंद का है और कपड़ा निकाल का है, तब कहाँ गा रहा? तब करे है। अरे यार। बाझ गयो आज। बाझ ना आई गन, पुरखा के बात होइगा, जो ने कह दी। अच्छा। हाँ। हाँ, तो सही बात है। हाँ, सही बात दिखाई दे भाई। दिखाओ। बस, चलो भाई का। नहीं, ये उतारो। यह का नहीं निकारी? पैंटवा? तब? यह का भाई पहिन सकत हो, लेकिन ई ना है। अरे कलिंगवा पैंटवा उतारी? हाँ। अरे यहाँ मिला है जौन है इन लोग में। हाँ। तब वका तो हिंदा सिखाया हो। सिखाए हैं तो वो हाँ। बस बोले के चाहिए वका। हाँ। तो हाँ लोग के बस बोले। अच्छा, तब जाओ तू या ले 2 रुपया। अब का करे खाए? जाओ। तो सबवा न कही हो। जाओ। तो सबवा तो करबे करे। अखिया हम मुंदित है। हैं? अखिया हम बांधो, बांधो। रुके रहो। हाँ, ले आग मुंदित है। कइ के देखाओ आज। बांधी दे, तू कपड़वा उठाई दे। हाँ। हाँ। बांधो तो। हाँ। पेशाब करे आया है आँख में। भैया, हम बांधे कि भैया, हाँ। बिलगाए ना, नहीं तो कहियो नकल करत। हाँ। हाँ। ना बिलगात है, चलो। अब केहर चली भैया? यहाँ आओ, खड़ा हो, चलो। चलो, बाहर करो, बाहर। बिलगात तनको नहीं है हो। बिलगाई, बिलगाई अब भाई। अब देखा करो तू। तब। हाँ, यही फिर? हाँ, बस, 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 बस। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ये। हाँ। लाओ, खोलो, करो। अरे, अब देखा जा। हाँ, अब तू करी, कइ के देखा। हाँ, कइ के देखा। हाँ, करो। हाँ, हम देखित है, चलो, कइ के देखाओ। अरे, तब तोहरे लोग के अरे, कही था यार, इनके बगलिए ही हो ना। कही था इनके सार पुरखा न के पी, ये का करी है यार? ए, पुरखा के नाम ना लियो, बताए दिया। ए, तू कराओ, ज्यादा ऊ ना बनाओ। हाँ। हाँ। आयो है। नरवा खोले दियो। हाँ, नरा खोलो। चला। हाँ, अब करा जाए थे भैया। हाँ, करो, करो, करो। अरे तो तू हमरे रवा पीछे का आ गया? अरे तो हम करा जाए थे। करो। हाँ, चलो। पेशाबो बहुत तेज लाग रहा। चला छुट्टी मिला। मजा आइगा आज। मजा आया। तो ओके चलो भगाए दीन। चलो घरे चला चलो, जाए। ओके चलो भगाए दियो यार, जा, चलो चला जाए। कहाँ कुल हेराइ गए हो, कहाँ चला गए सब, कहाँ गए हो? कपड़वा ला उठाई ले। आय? या मैं चूतिया बनाई के सब भाग गए, हमरे कपड़वा पेशाब कराई गए। ओ चुलबुली काकी, चुलबुली काकी। ओ हमार चुलबुली काकी। का हुआ रे? ये चेतनवा और बीवा और कलिंगवा, देखा हम कहत रहन, ये हमार साथ दे चेला हो, ये तीनों मिलके हमरे कपड़वा पेशाब करवाए दिहे। ये नास कटऊ, कपड़वा पहिया खराब कइ दिया कपड़वा, ई कसस दिया। अरे कहिन पुरखा के, तू बड़े पुरखादार हो, तो आँखी पट्टी बांध के पेशाब कइ के देखाओ, तो हम कहा पेशाब कर देबे हो। बस वो आँखी में पट्टी बांध दीन और कपड़ा उतरवाए लीन चुप्पे। अब हम का जानी ई लीला चलई है। बस हमरे पट्टी बांध दीन मोर काकी, बस हम पेशाब करई लागेन। अब हम्मे का पता कि हमरे कपड़वा गवा धइ दे है। बस सगरे कपड़वा हमार पेशाब से भीज गा मोर काकी। का बताई, का बताई, एक एक ठो शर्ती लगावत है। और ई नास काटा, अब चल, चल, उठा, उठा, लेके चल, लेके चल, सरफ उरफ लेके आवे का भी। तो का हैया? अरे, गंधात है, नास कटऊ, मरि गयो तू। तार नास होए पुरखन कटऊ तू।